बताओ, लीलावती के घर मा एतना अंधेर होत है, कुछ कहे के नहीं। हे मोटका, मोटका, हे मोटकी! का है सासू अम्मा, का गोहरावत हौ? मोटका ना, अबहीं ले का होत रहा है? चाह काहे अबहीं ले नहीं बनी है? अब मझिलका नहीं उठी का अबहीं ले? अबहीं ले मान लियो तुम अकेले रहिउ है, तो देर होइ जात रहा। अब दुई दुई जनी होइ गए तो काहे के देर होत है? अरे सासू अम्मा, अब्बे हम चाय तुम्हरे ताईं बनाइ के लाइत है। जौन है, अब मझली का कैसे जगाइ दी जाए? अबहीं बेचारी नई नई आए है घर मा, अबहीं दुइये तीन रोज भवा है, और आज जगाइ दी ओका तुरंते जाए के, तो नहीं ठीक परत है ना सासू अम्मा। हम बनाइ के लाइत है ना, काहे के तुम परेशान हो, चिल्लात हो? एक बात हमार कान खोल के सुन लियो मोटका, लीलावती के घर मा यह मेर न चली, पहिले बताए दीत है। हे नाही तो जाओ उन्हें जगाओ, और उन्हें जगा के दे उठा पहिले, समझी? उनका 4 बजे उठे के चाही, और अबहीं ले सोवत हैं। हमरे घरे जे जनी आवत जात बस वहीं खातिर आवत जात हो। अरे सासू अम्मा, ई लीलावती का को आए? हमरे सब लीलावती के घर मा रहित है। अरे मोरी मैया रे मैया, बड़कई भौजी तब और गजब है दादा। है नाही तो अम्मा का नाव है लीलावती, बतावत है लीलावती के घर मा रहित हमरे सब है। अरे दादा रे दादा, अम्मा तो वैसे रिसही परी हैं, मझिलकी भौजी आई वो सौतई रहती हैं। अब जाई हम जगाई जाए आता, लेकिन अब बड़कई भौजी कुछ बोल दे हैं अम्मा से तो अम्मा और रिसही परी जइहैं, इनका को संभारी फिर। का कहे मोटका? लीलावती को, लीलावती के घर मा रहा जात है? लीलावती के घर मा नहीं रहतू तो और केकरे घर मा रहतू है? हैं? लीलावती हमार नाम हमार, जान्यो? अरे सासू अम्मा, दूसरे का नाम आपन बतावत हो। हे भौजी, भौजी, हियाँ का करत हो तुम? जा चाय बनाओ जाए। अरे बिट्टी, तुम आइ गए, ठीक करियो। देखत ह सासू अम्मा का पगलानी है, आपन नाम लीलावती बतात, कहत हमार नाम लीलावती, हम लीलावती होई। हमका लगत कौनो भूत ऊत चढ़ि गवा है सासू अम्मा के। आ कुर्सी देखत का जानी की का कुर्सी उठाए लाई है, वही पे बैठी हैं, जैसे कहूँ का महारानी हुए हैं, नाही तो देखत कौन मेर बोलत है। आओ, आओ, किंचे तुम सुनो बच्ची, आओ तो। अरे भौजी, वो अम्मा के नाव हुआ लीलावती, और कुर्सी अपने न घर के हुए। तुम तो सब जनी और गजबै हौ। हाँ, नाही तो चुपाई मारे रहो, हंसो ना, नहीं अब्बे अम्मा और चिल्लइहैं, बताए दीत है। अरे दादा रे दादा, हमका का पता रहा बच्ची कि तुम्हरे अम्मा का नाव है लीलावती। हम तो जाने इनके ऊपर कौनो भूत ऊत चढ़ि आवा। आई कुर्सी तो हम देखे न रहेन हवे, ई कहाँ धरी रही कुर्सी? अरे मोरी मैया रे मैया, अब का करी हम बच्ची? हे बच्ची, बचाई लिहो, फिर बचाई लिहो हमका किंचा भाई। हम जाए चाय बनाओ, तुम अम्मा से बतुआ, हम ना रुकबै अब, जौन है। आ जब से मझली का जगाई दिए जाए के, हम ही जगाई दिया जाए के, ठीक है, जौन है। का है मोटका, का खुसुर फुसुर करे लागी वहाँ हमरे बिटिया से? फिर हमरे बिटिया सिखावे लागी कि अपने महतारी झूठ बोले? आय, बोला ई मोटकी। अरे नाही सासू अम्मा, जाइत है हम जौन हवे, चाह बनाई लाई तुम्हरे खातिर। जौन है, वैसे मझली के जगाई दिया भाई, अपन नहाए धोए लिए, जौन है। अरे भौजी, हम जगाए आएन है मझिलकी भौजी का, नहा धोआवती रही, हम अब्बे आवत हैं। हाँ, नाही तो जगाई दिहन है जाई के। जा मोटका, झट से चाह बना के लइके आओ हमरे खातिर, ठीक है? और एक बात ही कान खोल के सुन लियो मोटका, मझिलकी का आपन हियाँ के कानून कायदा सिखाई दियो, ठीक है? लीलावती के घर मा रहे के है तो कायदे कानून से रहे, नहीं जान लियो फिर हम निकाल के भगाई दिया, पहिले बताए दीत है। ए नाही तो। हाँ, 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 ठीक है सासू अम्मा, ठीक है। हम बता देबे, मझिलकी का समझा देबे। दोबारा यह मेर ना होई, कब्बो देर से सोए के ना उठी सासू अम्मा। ओका, हाँ, हम बताई देबे। हाँ मोटका, एक काम और कई डारियो, उनसे कहि दिया भीतर छीली, अच्छा, पहली रसोइया मा अपन बने चुने डारे खाना पानी, समझो? और नहीं तो फिर जाने रहो, एक बात ही बताए दी थी तुम्हें दोनों जनी का, कान खोल के अच्छे सुन लियो, खाना बनइहैं उनके किनारे नहीं जाए की पहले बताए दीत है। हाँ, हाँ, ठीक है सासू अम्मा, जत्ता तुम कहियो वत्ता होए घर मा। अब जाई सासू अम्मा, जाई चाह बनाई लाई जे तुम्हरे खातिर। चल बिट्टी चल, तू चल, चल हियाँ से चल, चल हमरे साथे चल। अरे दादा रे दादा बहिनी, ई बुढ़ियावा तो जिए नहीं दिया चाहत है। हाँ, नाही तो कतना दाई कहन हम सासू अम्मा से कि भी तो ना बोला करो, हमरे तो कहियो अटैक आ जाई अटैक, लेकिन ई तो मनहिन के तैयार नहीं है बुढ़ियावा। मझलिकी आई गए तब वैसे बहिनी इनके बोली है। जाई हम पहिले मझिलकी भौजी का जगाई जाए, हैं, नहीं तो का जानी का कहत, हम झूठा बोल दिहन कि नहात हैं, हम जगाए आयन है। अरे मोरी मैया रे मैया, बहिनी हियाँ अतना तेजे तेजे का जानी का चिल्लात है। हाँ, नहीं तो सोवहियो का नहीं मिलत है सबेरन सबेरे। का जनी के गुहार लगाए दिहिस। अरे भौजी, जागि गयू? तो चलो नहाए वहाए लेवा अपन। जौन हवे अम्मा कहिन है कि आज तुम्हार पहली रसोइया है, चलो खाना वाना बनाए डारो चले। हे बिट्टी, ई एतना जोरे जोरे के चिल्लात रहा, का भवा है? अरे मझली सासू अम्मा चिल्लाती रही, ई घर में उन्हीं का शासन चलत है बहिनी, जतना कहे उतना भर करियो, उनके बगैर पूछे कौनो कामो न करियो। हाँ, नहीं तो नहीं, बहुत रिसही परत है बहिनी, यह जान लियो, बहुत ज्यादा रिसही परी है। ई का कहत है बड़कई जिज्जी? सासू अम्मा जतना कहे उतना ही होए घर में। अपने मन के नहीं कुछ बनाए खाए नहीं सका जाता है। अरे नाही रे मझली, जौन है उनके बगैर एक पत्ता नहीं हिल सकत है घर में। यह जान ले बहिनी, कुछ अपने मन का न करे बस। जौन करे खुद तुम सासू अम्मा से पूछ लीन करियो एक दाई, जो कहिए हाँ तो हाँ, नहीं कहिए नाही तो एक दाई में नाही। उका बार बार ना पूछे जायो। ठीक है बड़कई जिज्जी, जौन तुम पंचे कही हो, और जौन सासू अम्मा कही हम वह करबै। तो चला भौजी, नहाए धोए हो तो चला अपन जौन है रसोइया चला, भीतरे चला, अपन खाना पानी बनाओ चल के। आ हमें पंचे कुछ करावे ना, उबे जितना खाना अम्मा कही हो तुमका अकेले बनावे का है। ई का होई गवा मझली? काहे रोआवे लागी बहिनी, का होई गवा? ए बड़कई जिज्जी, हमका तो खाना पानी कुछ बनावे आवते नहीं है। अब का करी हम, हमार बड़कई जिज्जी, हमका तो कुछ नहीं आवत है बनावे। तो तुम पंचे ना आई हो बनावे, बताई हो ना, तो कैसे हम बनौबे अकेले खाना वाना? अल्या, अब नाही त तब बना बहिनी, अब का करी हम? हाँ, नाही त कम से कम बड़कई भौजी के खाना वाना तो बनावे आवत रहा दादा, इनका तो खाना बनावे नहीं आवत है। अरे मोरी मैया रे मैया, अब का करी? ई का कहत है मझली? खाना बनावे नहीं आवत है? अरे बहिनी, हियाँ तो सासू अम्मा को भीतरे जाहिन न देहा तुम्हरे साथे खाना बनवा मदद करे खातिर। जत्ता कहिहैं बहिनी, उतना तो तुम्हें अकेले बनावे के परी। कैसे तुम बनाई पइहा पना, बरा, फुलौरी, कैसे कुल बनाई पइहा बहिनी? अरे मोरी मैया रे मैया, अब का करबै? ए बड़कई जिज्जी, हमका बचा लियो सासू अम्मा से, बचा लियो बड़कई जिज्जी। हे बेटी, बचा लियो हमका, हमका पूरा कुछ नहीं बनावे आवत है। अब का करी हम, हमका नहीं कुछ बनावे आवत है। ए भौजी, रो ना, रो ना, हम कुछ सोचित है, रो ना। हाँ मझली, हाँ बिट्टी, हाँ, जब तक, तब तक तुमका डराए कौनो जरूरत नहीं है। बिट्टी हमार बहुत मदद करे हैं, जान ले, सासू अम्मा से हमेशा हमका बचौते हैं, ई जाने रहा, तो तुम्हारा मदद कर दे हैं बिट्टी, जौन है। हे बड़कई भौजी, हम जौन है, अम्मा का लइके खेते चली जाबे, ठीक है? जौन है तुम हियाँ मझिलकी भौजी के साथे मिलके फटाफट खाना बनवाए दिहु, जौन है, बनइहे कहि दिहे, लेकिन मझिलकिन भौजी, तुम बताए दिहु बाहर से फटाफट जल्दी जल्दी कराए दिहु, हैं? और जब खाना बन के तैयार होइ जाई, तो हमरे पे जौन है, मैसेज कर दिहु मोबाइल पे, ठीक है? हम अम्मा के लेके चली अउबे खेते से। हाँ, हाँ, ठीक है बिट्टी, ठीक है। लेकिन बिट्टी ध्यान राख्यो, सासू अम्मा आवे न पावे, नहीं तो आज ही हमका देख लिहे तो हमारा करनी उतरी है फिर। हाँ, नहीं तो जानत है ये हो सासू अम्मा का आदत। या बिट्टी हम मैसेज जुरते कइ द्याबै आई। और बिट्टी हो, या के बात तुमहू ध्यान राखे रहो। जब वो हरियन से सासू अम्मा चल दिया है ना, तो तुम हमरे लगे मैसेज कइ दिहो, और नहीं तो फोन कइ दिहो बिट्टी, अच्छा? हाँ, ठीक है भौजी, हम जाइत है अम्मा का लइके खेते का, आ तुम जौन हवे तुरंते जौन है मझिलकी भौजी के लइके जाओ रसोइया मा, आ खाना मा लागी जाओ दोनों जनी फटाफट, गैसो जलाई लिहो, चूल्हो जलाई लिहो, आ जल्दी जल्दी बनाइ के धइ दिहो सगरा खाना, ठीक है? ठीक है बिट्टी, जा, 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 जा जल्दी से अम्मा के लइके। तनिक मझिलकी चलत है भीतरे मा, अम्मा के सामने मझिलकी चली जाए भीतरे मा, हम बहिरा मा बैठी जाबे, ठीक? फिर तुम अम्मा के लइके खेते चली जाइयो। भगवान कौने घरे आइ गएन कि हिबित के सास आही है। अतना जौन है बहिनी, इनके दहशत है, डर है। हाँ, नाही तो बड़कई जिज्जी कतना दिन आए होइ गए बहिनी, तौने पे डराती हैं बहिनी बड़कई जिज्जी। का अम्मा, खाना खायो, खाना कैसे रहा आज हमरे मलकिन के हाथे का? आइगा मेहरवा दाँत चियार के, खाना कैसे रहा? ठीक है रहा खाना, का कहूँ बहुत नीक नहीं रहा। जानी, सहूर तो हमका लागत नहीं है खाना बनावे का। जौन हमें बहुत नीक खाना बना बना नहीं रहा, बस खाए लिहन, अब खाना बनाए नहीं हमें तौन। नहीं तो चल भाई यहाँ से, ड्यूटी डपाटी नहीं करे का है, दाँत चियार के यहाँ हंसे का मलकिन का खाना खाए का है बनावा। दादा रे दादा, माई हमार कब्बो नहीं सुधर सकत है। हैं, किंचब खाना का पूछ लिहन, अतना बढ़िया खाना बनाए रही। देखत है, झूठो तारीफ माई हमार नहीं कइ सकत है, नाहीं तो। मोटकी, कहाँ है मझली? उका बलावा ता, उका बलावा जल्दी। अरे दादा रे दादा, हमका लागत सासू अम्मा खनवा खूब नीक लाग, नेग ओग देबे हैं। ए मझिला, मझिला, ए बिट्टी, अपने मझिलकी भौजी के ले आवा, अम्मा बलावत हैं। का सासू अम्मा, खनवा नीक बनाए रही ना मझली? हमका तो भाई बहुतै नीक लाग खाना। अरे रुकि जा मोटका, अब बताइत है खाना कैसे बना रहा, रहि जा थोड़े। यहाँ आओ दुलहिन, यहाँ आओ ता, यहाँ आगे आओ, हमरे आगे, सामने आओ हमरे ता। अरे मोरे मैया रे मैया, का जानी काहे सासू अम्मा बलावत ही, काहे का दादा, जाओ जाई दादा, इन्हें बबहा चिल्लाए लगी हैं। का है सासू अम्मा? खाना वाना बनाए तुम्हरे सहूर नहीं है का मोटका खाना है? का है सासू अम्मा? सब जनी खाना के तारीफ कर रही, किंचो नीक खाना नहीं रहा, एकदम बेकार। नाहीं तो जान पर कौनो चीज सहूरे नहीं रहा है। अरे मोरी मैया रे मैया, अतना नीक खाना, आ सासू अम्मा देखा कैसे बोलती हमें कि खाना नीक नहीं रहा। दादा रे दादा। सही सही बता रे, खाना वाना तोहरे माई ऐसे बनावत रही का? हैं? एकदम बेकार खाना बनावत रही, कंचा सहूर कौनो चीज खाइए नाई है। नानी कहूँ कहे, पठाई दीन इनके माई होरी आपन, जा बिटिया, ससुरे मा जा, वहीं कुल बर्बाद करा जाए अपने सास के, जमा पूंजी कुल, खाना पीना कुल बर्बाद करा जाए के। चली आई बिटिया हमरे घरे बर्बाद करे कुल। ई त हमार अम्मा बहुतै अत कई दियत है। अतना नीक खाना बना रहा, ओहके बदिया बतौती खानवा किंचा नहीं नीक रहा। हे नाही त का जानी केकरे हाथ के इनका खाना नीक लागे। हैं, जतने सीध सीध पतोह पाई गई हैं, वतने ये चढ़ चली जाती हैं पतोहन के खपड़ी पे, तांडव करती हैं। हैं, हमरे वैसे होत तो हम तो धई देत, खाना पानी कुछ बना के दियबे न करित, कहित बैठी रह बूढ़ा के किनारे, अति कई दिहिन है एकदम से। ए, नाही चुपाई मार के जौन मिलत है दुई रोटी, एह जून ओह जून खाई ले, ये किनारे बैठी रही। द्याखत ह बहिनी। गलती होइ गया सासू अम्मा, आगे से ध्यान द्याबै, नीक बनउबै खाना, न नीक लाग होई सासू अम्मा। अरे बहिनी, इनका को खाते खाना नहीं नीक लागत। ऐसे हम आइन रहा तब बिचकाए दिहे रही, तुम आए तोहरे हाथे बिचकाए दिहिन। इके मतलब बुढ़िया वही गलत है। हमार पंचे खाना में नहीं कौनो कमी है, नहीं तो। चला जात जाओ अब। इनके खानन का हम नेग चार नहीं दीत, ठीक है? पहली रसोइया रही है, बर्बाद कई के धई दिहु सगरा खाना। कंचा कौनो चीज के सहूरे नहीं आवा इनका, खाना बनावे नहीं आवत है, जान परत है। ए, नहीं तो चला जा, जाओ, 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 और काम आपन जौन हुआ तौन करत जाओ। रो ना मझली, रो ना, चलो बहिनी, चलो। जौन है, सासू अम्मा का हमेशा ऐसे आदत आए बहिनी, ऐसे ये बोलती हमें। इनका हमरे हाथे खाना नहीं नीक लाग रहा, अब आज तालुक नहीं नीक लाग है। हाँ, नाही त बहिनी। बड़कई जिज्जी सभे खाइस, सभे कतना बखान बखान खाइस कि खनवा बड़ा नीक, खनवा बड़ा नीक। अब सासू अम्मा का देखा तो कहीं भी तो बोलत, अगर नहीं नेग चार देख रहा ना देती, लेकिन यही भी तो ना बोलती। चलो बहिनी, चलो, सासू अम्मा का यह आदत आए। चलो, इनके बाती के बुरा न मानो बहिनी, ये हरदम मैं ऐसे बोली हैं अब। हाँ, नाही तो का करी बहिनी, सुना सुना हम थकी गए। जान है, कुछ नहीं बोले कहे जाई, हम का करी। का रे अम्मा, इतना नीक खाना बना रहा है, और कितना नीक खाना तुमका चाही? हैं, नाही तो इनका खाना वही नहीं नीक लाग। जान है रे अम्मा, हो, डांटा बोलो, काम बूत को ना करे, उपहर डांटा बोलो, कोनो गड़बड़ी हो जाए, उपहर बोलो। अब झूठे बोल के अपन तुमका जन है इनका उन पंचे के ऊपर भड़का के तो भड़का का की कैसा कत को। जात ही ठौरे से कि देई तुमका बड़ी भौजिन के चमचिन बनी हो तुम। ए नाही तो सहूर गुना रहबे न करी। उके दे झूठा तारीफ करी, नहीं बड़ा नीक खाना बना, बड़ा नीक खाना बना है। नानी कहूँ का तुम्हारा ऐसा हाल होए नानी, जहाँ जइहे तहाँ तारी दिया है तुम। बनावे सहूर है ये नहीं खाना पानी, तब सीखबे न करी बनावे का। अब पहले हम बनावे रही, फिर भौजी आई गई, तुम्हारे अब पंचे रीध पोए के धई दिया थे जस पावत तस। ऐसे तुम हो जइहे अपन से देखे है ये उनके पंचे सहूरवा सीखो, अपन रीध पोए के धई दे, काहे उन पंचन के साथे रहत हो। का करी अम्मा, उनके पंचन के साथे ना रही तो, है नाही तो। जब बड़ी भएन तो भौजी का खाना बनावत देखेन, छोटे रहन तो आजी का खाना बनावत देखेन, तुमका खाना बनावत कबो देखबे नहीं भएन कि तुम कबो चूल्हा किनारे गई हुए देखेन हुए, तब तुम हर बनावा खाना सीख लिए, बहुत नीक बनावत रही हुए, बिना मतलब का बकवास करे रहती हैं। अरे दादा रे दादा, कहीं रूपतिया अपने भौजिन के सामने ना कहि दिए कि अब कब्बो हम खाने नहीं बनावा रहे। हाँ, नाही तो जा कहूँ दादा कहि दिहिस, तो पतोहिया तो हमरे अंडर में रहबे न करिहैं। अरे मोरी मैया, हे रूपतिया, हे, हे, यहाँ जिन सुनता। अब अम्मा, हम तुम्हार एक्को बात न सुनबे, हमरे लाग बहुत तेज रीस है, जानो? हम कहिया चली जाते ना, हम बिना मतलब का कुछ और बोल कहि दिया तो तुम्हरे रिस लागि जाई। बिना मतलब का महतारी है ना, तो हम कुछ कहा करा नहीं चाहे, ठीक है? आपन तो बैठो। रे मोरी मैया रे मैया, ई रूपवतिया का तो अलगे रंग तेवर बदलत चला जात है। अच्छा रहि जाओ नानी, तुमहू का सझुआई तो सही करित है। बहुत मन बढ़ि गए तुम्हार भौजी उनके साथे रहत रहत अपने। का भा मलकिन, काहे रोआवत हो? अजी का बताई तुमसे, बड़कई जीजी सोवत रही, बिट्टी नाई रही। सासू अम्मा हमसे कहिन चाय बनाई दियो। गएन चाय बनाएन कौनी विधि, बड़कई जीजी जैसे जैसे हमका बताए रही, वैसे वैसे बनाएन। हाँ, सासू अम्मा चाय बहाए दिहीं। कहिन तुम्हरे कौनो चीज सहूर नहीं है, चाय आए बनाई हो, चाय आए बनाई हो। हमका जैसे सुबेरे बड़कई जीजी बताए रही, वैसे बनाए के दिहे रही। हे मलकिन, अम्मा के ओ बाती पे गुस्सा ना हुआ, रोओ ना। का है ना, अम्मा हमरे बहुत नीक हैं, उनका आदत स्वभाव बहुत नीक है, लेकिन वो डरात हैं कि पतोहियन का छूट दे जाबे, शासन न करबे तो कहूँ पतोहिया अपने मन के न होइ जाए, बस और कौनो बात नहीं है। हाँ भैया, तुमका पंचन का तो अम्मा से कुछ बोले तो डर लागत है, कुछ तुम पंचे बोल सकत नहीं है, तो भौजिन होइन का तो उल्टा सीधा तुम सिखइबे करिहो, बतइहो हइये, और का करिहो तुम? तो का करी बहिनी? अम्मा चली झगड़ा करी चले, महतारी आए बोलिन दिहिन एक आध कौनो चीज गलती पे, तो का मान लिया का रुआवा ही महान आए, जौन है तुमहू जौन है बहुत बनत हो, समझावे के बजाय और महान जौन है आग लगावत हो तुम, हैं? का करी जाए, अम्मा से झगड़ा करी जाए? महतारी आए, उनसे हम झगड़ा न कर पउबई, इन्हन का समझाए सकित है। हाँ, हाँ, देवर बाबू सही कहत है। महतारी आए, उनसे को झगड़ा कैसे कइ सकत है? लेकिन देवर बाबू, हम ई नहीं कहत तुम पंचे झगड़ा करो, लेकिन जौन गलत रहे ओका तो बोले के चाही ना कि अम्मा तुम गलत कइ रही हो, ई भी तो नहीं करे के चाही तुमका। लेकिन वह तुम नहीं बोलत हो। हे जी, तुमसे हम ई नहीं कहे तुम अम्मा से झगड़ा वगड़ा करो, लेकिन कौनो बात नहीं, का ना हम अपने घरे कौनो काम करेन नहीं कब, तो थोड़ा दिक्कत होता, लेकिन कौनो बात नहीं, धीरे धीरे सीख लियाबे, जौन है। हाँ, मझिला रो ना बहिनी, तुमका कतनी दई समझाएन, कहेन कि सासू अम्मा को वैसे आदत है, जौन है। हाँ, नहीं तो चहिया मा अदरक इलायची कुल डार दिहे रहे बहिनी? हे बड़कई जिज्जी, ऊ तो हम भुलाए गए रहेन है। अदरक डारे के, इलायची तो डार दिहे रहेन, अदरक ये भुलाए गए रहेन है, जौन है। देखेव, देखेव, गलती इन्हन का निकरा बहिनी, देखेव, ओके बदे तुम कहत अम्मा बोला चिल्लात है। जब जानत जात है अम्मा इलायची अदरक दूनो डार के चाय पियत है, तो काहे ना डार दिए उनके चाय में अदरक इलायची कुल? हाँ भैया, कुल देखी तो कुल सुनित है, ठीक है, कुल देखी सुनित है। हैं, नाही तो माने घर का बिटिया ले आई हैं, उनके बदिया उनका सबका दिन भर रोआवा करी है, का जाने का। नाही तो बहुते तेज रिस लागत। हे भौजी, रो ना, जा तुम अपने कमरे में पहुड़ा जा। कुछ अम्मा का चाही तो हम दे दिया बनाई चुने का। अब अम्मा का हम देखे रहा करबे, ठीक है? कौनो चीज हम मंगिहा करिहे तो हम कइ दीन करबे जाए के, तुम पंचे रहा दीन करो जाए के उनके लगे करे का।